छोटकी कजनी के यहाँ गायब रहत है, ई नाई कि लकड़ी ऊपर ही धइ लेई है। झुरवाए न रही ही त कहाँ से जानत हईन, आजकल ओस परइ लागत है, बहरे छोड़ देइहीं। और संझा के जब चूल्हा बारइ के होए, तब जा उहे भीज भीज ऊपर ही लियावा फूका, दिन भर फूका, का करइ बरइ। अबहीं से धइ लेबइ त सही रहे न, खर्रान बाटइ है, घाम लाग बाटइ। चली खाई पिए बे, खायो नाई है। हे दीदी। का? लागत बूढ़ा के रिचार्जवा खतम होइ गयो अब का? का भवा? दीदी, हमरे का फोन टुनटुनावत हन कब्बे के। जाए दे, जिन उठाऊ, टुनटुनाए हइन त। ओइसे त नाई करतीन हमरे सबके फोन। हाँ। जब जरूरत रहत है तबई करत हिन। ऊपरी ऊपरी भरत हो का? तू नाई भरतू त का हमहिन भर लेई? अच्छा छोटका, अबहीं न धइ लेबू, रात के रोज धरत हू, ओसाई नाई जातई। हाँ दीदी, सही कहत हऊ। तब रोज दुपहरई धइ लेवा करा, बाजे दे तू काहे ना? एक काम कर, रिकॉर्डिंग नाई होत? हमरे नाई आवत। दे हम बताई। रिकॉर्डिंग सेट कइ देई, बूढ़ा के दइ दे बतियाई, ओकरे बाद सुना जाई का बतियात हिन। काहे कि देखबे फोन आए, हाँ, चली जइहीं दुबई बतियाए बिना। एसी पता त चले कि काउ बतियात हिन कि नाई। ले जात है, दे देबे। हाँ, ले जो दइ दे, रिकॉर्डिंग चालू कइ दे है ना। हाँ, अब फोन आए दइ दे। ओइसे पे नाई करतीन फोन। हाँ। जब जरूरत रहत है ना, अटके कुछ त हमरे सब वाले पे लगइहीं। कबहू हाल चाल न लइहीं कि भौजी कैसे है, का हाल चाल बा, कुछ नाई। जब जरूरत पड़े तब करिहीं। आड़े आड़े कइ के अपने माई से बतियाइ लेइहीं। हमई का, हमार नंबर नाई जनतीन का, जौन हमरे पे नाई लगौतीन? तौने पे कहिहीं कि दुश्मन भई रहत ही। ना दुश्मन ना भई रहब, तू हमई बिना भई रहबू त हम तोहई बिना ना भई रहब का? तौने पे इनकर लड़कियन हन, गन्नतवा जोड़े रही मामी से, बड़की मामी भई है हम। अइहीं तब कपड़ा द, हेई द, हाउ द, साल भरे में 36 दइयाँ पहुँचा रही। अब बूढ़ऊ के कही था कि बियाह कई के खेद देहे हऊ, त रहइ द, अपन काम करइ द, अपने काम पे फोकस करइ, ससुरे रहइ, अपन घर बसावइ। बुढ़िया चुगली चुगली करे रहे, हर से चोक लगाए त का होए? हर महीना बोलाए रही बिटिया के अपने, न उ आए ते ही पहुँच जइहीं। अब देखा फोन पाए हैं न, अब जइहीं कोनौटे बतियइहीं। चली धइ लेई, छोटकियो त हलबल हलबल में रहत है। ई कुल धइ देई हर तब से झुराई। दो दो ठो पतोह हइन ना, कौनो किरिया के नाई हइन। ई नाई धान फान हलोरवाए ले, ओसाए ले, कुल हमरे जिम्मे। एके बिटिया बाटे, उही के बोलाए ले का, ओका बिना हमार वैसे मनौ नाई लागत। 3-4 दिन होइ गए, फोनौ नाई करे हइन। का जानी का भवा, कैसे हइन, कैसे नाई। अम्मा, हला दीदी के फोन आई बा है। अरे दीदी के फोन के त हम याद करत रहे, तब से आउगा। द। हेलो, हाँ बिट्टी, जाबू अब हमरे लगा से उठ के बतियाई देबू? बतिया तू नहीं जाना, हम तो मुँह पकड़े है। हाँ बोल, कैसे हऊ? अरे एक जनी ही चिपक के बैठी हैं, न बतियाए देता है, न बोले देता है। हाँ बोल, हम जात हई अंते लेके, न उठी हैं खूंटा ऐसा ही, यहीं बैठी रही हैं। कोने तरह बहुत जात हो बतियाए, बुराई करे जात हो बुने। जाने थे तार चलते दीदी के बताई, हाँ चली जाई पंडित के दुआरे। हेलो। हाँ मम्मी, तोर फोनवा कैसे नाई लागता? अरे बिटिया, वो फोनवा नाई लागत रहा, चार्ज नाई रहा, एक मारा। अच्छा, हाल चाल ठीक बा? हाँ, सब ठीक बा। आपन बतावा, कैसे हऊ? केहू सुनत त नाई ने? अरे नाही, के सुने, हम घरे से हा खेताड़ी के लगे चली आए हैं। सुने का हाल बा भौजी के? का हाल चाल बा भौजी के? उनकर हाल है जिन पूछे। रोज मॉल में सजी रहथिन, जाथिन बजारे, जौनपुर, बनारस, 3-3, 4-4 हजार के साड़ी लेके आवथिन। और का हाल चाल बा उनकर? का करे कपड़वा चढ़ाए हो अपने? कपड़वा का चढ़ाए है बिटिया, उन्हने के भरोसे है, अगर ना करी त खनवो न मिले एक कवर। ओइसे हमार भइये फूकैला है। रोज कपड़ा देवावत बेटौ नहीं हमार ओइसे बा फूकैला। हाँ, रोज नया नया साड़ी पहिनत हिन। तब का? तोका देथिन कि नाय एक्कौ? अरे हमें काउ देही, हमें आग नाय देही, जर जाबे। हाँ, मूड़े चढ़ाए रहा काम दे पतोहू के। अच्छा, ई बतावा, तोहार जेठनियन कैसे रहथिन, देवरनियन, ऊ बतावा। ओनन के छोड़ तू, जाए दे तू, ओनन हमें खूब चिढ़ावत हिन। का कहू, चिढ़ावत ही? त और का न, बुढ़िया रोज एक एक साड़ी देत है, हम माँगब पहिने बदे ना दे। तब का, तोहे देवे बिना ओकरा जरा रहत है ना, धुआं फूटा रहत है। ननदिया आए रही, बुढ़िया चैनवा देवाई देहेस। चैनिया देवाई दिहिन तोहार वाली? हाँ। केथा बिना? कहिन दइ दे, दइ दे हमार बिटिया पहिने। एक काम करा ना, उन्हीं गरियावा करा रोज बूढ़ा के, संझा सबेरे। हाँ, गरियाई से तब एक दिन खाना नाई दे रहे, मार दे, कपार फूट गए। हाँ, भले करो। अब कह देवा करा ना, उनके दमादवा के ज्यादा गरियावा करा, तब अखरे कह देवा करा, कुकुरे के गटई में नाई दू हमार चैन लइ जाए के, तब बूढ़ा के गर्ज परे बनवाए के देइहैं। उनकरे लगे हम जाबे नाई करित, उनकरे लगे नाई सोइत, हम अलगे सोइत है। भले करत हू, जाबे जिन करा करा, और एक्कौ काम जिन करा करा, तान के ओलरी रहा करा। जेठानिन के गरज परे बने खियइहीं तोहऊ के, तोहरे बूढ़ऊ के। ए मम्मी रे, हम ओकरे लगे नाई सोई तो दूसर न पटाई ले। अरे उनका अपने बस में करे रहबू कि इहाँ देखत हऊ हमरे बेटवा के, हमार पतोह इतना बस में करे बा कि कुछ पूछा जिन, हमार सुनबई नाई करते न दिगाड़न। कौनो बहाना मार के अम्मी हमें बोलाई लेते न। अरे तू चली आऊ तो हमरे हियाँ तो हम ओझा के देखाए के उनका मोहनी देवाई देई। बहुत इहाँ बुढ़िया खटाई खटाई मारी आवत है, अपने घरे बोलाई लेते रहती आराम से। अरे त ऐसे कैसे बोलाए लेब? ऐसे बोलाए लेब त बुढ़िया न कहे, जेठनिया न कही कि जाए के नैहरे टिकी बे साल भरे से। खूब झगड़ा उगड़ा करा, तान के ओलरी रहा, कुछ जिन करा। ओकरे बाद न ससुई से त बोलबे नाहीं करतू, जेठनियन के कह दे हम खाना पीना ना बनाउब, कपड़ा लत्ता जिन करा। अम्मी रे, ऐसे कह देना कि हम बीमार रही। हाँ, त ऐसे कह देबै बीमार हई, बोला लेबै, लेकिन तब खूब झगड़ा उगड़ा करके अबू तब त साल 6 महीने रखब। पैसा वैसा मजे के जुटाए, अब काने में बनवाई देहे। अच्छा, तब तो और अच्छी बात बा। तो चली आऊ तू, काहे न कह दे हम जात हई, अब साल भर 6 महीने आउब न। रख अम्मी हो, बुढ़िया आवत है। बूढ़ा आवत हन तोहार? हाँ, आवत हन। वहाँ कहीं कैसी बतियात हूँ। ठीक बा। बिटियो हमार ना अच्छा बइडिया चढ़ाए है, लियाए के रखब इहीं 2-3 साल, एनहू सबे के गाँड़ फाटे, जौन है न दू दू जनी ना, एक्कौ काम नाहीं करतीन, उहो कह देब साल भर बैठा के खियावा, तब मजा आए, जौन रोज उड़त एके पतोह बाटै, कहा बियाह शादी कइ देबै, बनाए, खियाए, माजे, धोए, कुल करे। नहीं, काल एतना झगड़ा किहेस, एतना झगड़ा किहेस कि मार देहेस, हमार कपारे फूटि गए। हाँ, मूड़े में मार देहेस। ऐसे अच्छा त हमार बिटियवै भले बाटिन। बिटियवै बाटिन, बिटियवै के बोलाइ लेई, ओन्हने रही, अपन बनाए चुनाए, अपन रहे, हमहू के सुख दे। हे अम्मा हो, हम जाते अपने नैहरे। नैहरे जात हऊ? हाँ। केथा बदे नैहरे जात हऊ? काहे के जाई न का? ई धनो पिसन न के पीटी? हम ना पीटब, अपने बिटी बोलाइल पीटे। अच्छा, अपने बिटिया को, या महतरिया तोर सिखाए सका? हाँ, हमार महतरिया ना सिखाए, तू सिखावे, तू, हाँ बिटिया, ऐसे कर, ऐसे कर। कर, वैसे कर। फोने में हरदम कोने कगर हरदम देखत है, बतलात हाँ, है। त महू तार करतबो देखी, तहू जा तू, हाँ, कोने जाके बतला तू बिटिया से। ऐसे ही बतला बिटिया, तो बिटिया हमार हो तो बतलाब ना। हाँ, तो बिटिया तार सोने का है। महतरिया तोर सिखाए बा। हमार महतारी कुछ नहीं सिखावे, समझू? समझू? तू ही ना अपने बिटी कुल सिखावा तू। सिखाई थे। हम अपने बिटिया के अच्छा सिखाई थे। बड़ा अच्छा। तोरे महतरिया के खराब ना सिखाई। तबे त साड़ी दिखाई नहीं, अपने बिटिया के उठा के दे दिन, वही बैठी रहे, ना के अनले पतोहिए तई हाँ, ले, पतोहिया पहिर ले, पतोहिया पहिर ले। बिटिया बहुत तेज मानत हाँ, बिटिया की मानी। हाँ, तमऊ क्यों बिटिया है, समझू? बिटिया है। अरे महतरिया तोर नाई देहे बा। हाँ, तुम्हार महतरिया जितना रहो उतना देहेस। महतरिया देहे। नैहरे जात हऊ ना। हमार चैनिया दवाई देहू। दे देब, ऐसे दे देब। ऐसे दे देब चैनिया। हमार जौन जितना गहना गुरिया बा, छागल ओगल बा, कुल हमार दे के तब जाऊ। हम ना ओकर लइके जाब, का करबू? नहीं, ना ले जाई के। हम देबै न करब। अब एक आध महीने उही साल तमाम रहू, इहाँ आऊ जी। हाँ, आऊ, का करबू? अही, का करबू? केथा बदे आऊ, केथा बदे आऊ, ये ते ऊ भाई बा, पतुआन बा। काहे के अपने घरे में नहीं आई आवत का? घरे आवत है, तो का जात हऊ? धान पिसान इहाँ आइला फैला बा। पीटबू, के पीटे? हम पीटब? हाँ, ई पीटे, अपने बिटिया के बोलाइ लिए, हम तोहे बतावइ आए रहे, हम तो जात ही। बतावइ आए रहे, बतावइ आए रहे, भतार की काटा, बतावइ आए रहे हैं। जा तो तोहर, उही हम तोहे सिड़ाई नवाऊ, सिड़वाई न नाए तो कहू। हमार घर दुआर हम तो उबई करबई। आयु? अपने बिटिया के बोलाई लेबू। उहू दहिजरा के नाती के निकाल देब तोहूँ के। बियाह कइ के आई, भगाई थोड़ी न लइके आई हन तार बेटवा। बियाह के आई है वो, बियाह के आई हइन। काहे के तार बेटवा तब तक शादी करे बदे उतलियान रहा। उतलान रहा बेटवा। जेका चैनिये दे रहो, बोलाई ले अपने बिटियावा के। जो, जो तई, जो देख बोलाई ले आई थक नहीं। हाँ, जात तबे हाँ, की। जो। हाँ। जो तई देख हम अपन बिटियन बोलाई ले आई थक नहीं, धनवा पिसनवा पिटवाई ले आई थक नहीं। हाँ, भा बिटिया जो। तार का तो जुड़ाई जाबू। हाँ, नहीं। तबई दतवा तार तोड़े रहे, भले खोड़ा ही होई गयो। तोरो महतरिया के भौजैया तोर तोरी। जौन बचा बा, उहउ तोड़ दे आवा, लाठी से। आवा, आवा तोड़ दे त तोड़वाई दे। बड़की उ भई जाओ। आवा तई रुका। हाँ, आवा। हाँ, आवा तई। आवा, आवा, तोहरे मना कई देबै, भले नैहरे जाबू, हाथ गोड़ तोड़ देबै, तब जाबू। आओ, आओ। हाँ, ला, हाँ, अब हाँ। आवा। चल, चल देख तो, तै तोरत है कि हम हाँ, तोरी? छोड़बू इटवा हाँ। तब ने। इटवा छोड़ब। ले तोड़ दे लिया ले, ले, तोरो तोड़ दे। हाँ। तोरो तोड़ दे। मारे बे तो बहुत हाँ। कूदे हो बताऊ के। मारब तो सब टूट जाई। हाँ, अपने बिटिया के ना कही है। बिटिया के ना कही है। हाँ। अब आ जा, अब गोजिया लेके आओ भे, गोजिया हाँ, ले ले, ले ले हाँ। गोजिया। ए गोजिया सब हम मार देबे। हाँ, मार देब गोजिया से, ए गोजी। मारे बाबा, हाँ। उलट जाबू। जाते अपने मम्मी बताई देब। जा, जा, हाँ। जा, तोर मम्मी निसारी हमें न दी। हाँ। हाँ, जो। कह देब कि जहाँ हाँ। शादी किया हो, बुढ़िया मारा था, हाँ, जो। पीटा था। जो, बुढ़िया हाँ। मारा था, तब वैसे महतरिया होए तो तोर सुने। हाँ, तो अपने बिटियो करतबो सिखाए हो, तब नाई का तू? बिटियो करतबो हाँ, सिखाए। कुल बिटियो बताई दे, सुना तार भौजैया ऐसे कुल खरीदत है। हाँ, ऐसे ही बताऊ, ऐसे ही बताऊ। हमरे बेटवा के कमाई ले ले, कुल खरीद खरीद धरत हऊ, बताऊ ना बिटियवन के। हाँ, तो बताउबे त करबे करबू। ऐसे ही बताऊ। कुल देवाई देबू अपने बिटिया के। देवाई कभी के गाड़ देबे दर्रा हम जात ही। हाँ, जो, जो, जो। हाँ, जात जो, ही। आए जी नहीं, हाँ। हाँ। अउबे त मार देब, टांग सांग टूट जाए। हाँ, देखी तो हाँ। केतना बिटिया तार खियावत हाँ, है। हमार बिटिया खियाए। जो, जो, आए जी नहीं, हाँ। के पतुआन बाई है? नाई पतुआन है जो, हाँ। नैहरे बदे फूली है जो, तोर जो जितना महतारी तोर सिखावत है ना, उतना सीख के रहू। हमार महतारी हाँ। नाई सिखा, समझू तू ही बिटिया कुल सिखावत हूँ। तब आऊ जिन की चला पतोहू। बिटिया इनके धसी है। बिटिया धसी है। जब होए तब बिटिया के लेके उठी ही। धान पिसान पड़ा बाटे। हम अकेले पीटी, बैठे बैठे पीटत है, दाई तख्ता पिटाता, तो बैठे बैठे पीटत है। खाऊ आऊ गुचलू, आऊ तोहे खियाऊ। दिन रात करत करत मरी जात ही है। एके बुढ़िया बाटे कोनौटे जाए जाए दिन रात उहे बिटिया से बतियाए। कहित ह कि घर जिन उजाड़ा अपने बिटिया के, ई जवन रोज झगड़ा होत है ना इनकरे बिटिया खिया, कुल ही हमरे बुढ़िए के करतूत है। हे बिटिया हइसे, हे बिटिया होइसे, दिनौ रात चुगली करे रही, चढ़ाए रही पेड़े पे। मनई हमई सबे हई, हमार से एक महतारी त नाई कहत हइन, "चली आवा, झगड़ा होत त भागी आवा, घरे रहा, जिन करा, सासु के मारा।" ये खूब सिखावत हिन, जना हम जनती नाई। अब फोन आए, दुबई चली जइहीं। अरे दीदी, बर्तन माजत हऊ? नाही रे दीदी, तोर छोला चाउमीन खात हईन, देख, तहू खाई ले। दीदी, मन त करता छोला चाउमीन खाए के, कहाँ मिला? जात है पानी लेके धोई देबै। हाँ, जा पानी लियावा। चला, कम से कम छोटकी त सुनत है, बाकी वो त कौनो काम क नाई हन, बुढ़ापा है, इन्हें कि पूरा धान ऐसा ओसाई ले, ई बतियाए भी न चली गइन। करे, धनवा ओसावे जात रही, तब से तै फोन थिमाई दे है, ला बतिया कोनौटे जाए के। तू ही त कहू ले जा, दई दे। दई दे, रिकॉर्डिंग चलाए रहे ना, हाँ, सुने है बाबा। नाही, हम नाही जानी। तू ही आपन टीपत टापत हो। टीपत टापत हो, तोहे कुछ चीज ये पता ही नहीं रहता है। हम खाली मोबाइल देखी थे। मोबाइल देखी थे। और दिन भर में चार दइया बतियात रहथिन, कह दे इन्हें रिचार्जवा कराई दे उनकर बिटिया, बतियात हिन तो नहीं दिन और रात। करई ही कहब तब ना। वो अपन कहतिन न, उनका मोबाइल है, वो कहाँ है? करे हो, उ के झोला लइ दौड़ा आवत नरकटिनेस? पता न कनी के करिया कवर पहिने बा है। हाँ, जना कतौ केहू मांगई जाता। होए, केहू हमें सबके का। दे, हाँ, थरियवा दे, हरिया सहाऊ वाली। हला। ये दुबई बर्तन एको थरिया खाए बिदा नाई ने, खाए जा त माज माज तब खाए जा। कहाँ तई उड़ात रहत है रे? अरे दीदी, उहै फोनवा देवे गए रहे ना। फोनवा देवे गए रहो तो हम रह गया हो। जानत हू, हम जब बैठे ना, कहलन, "जा तू ना, जा तू ना, नाई गए तो भगी ना तू, नाई।" हाँ, तू रहतू तो सुनी लेतू ना मियाँ बीबी के बात। इतना तो हम सब अपने भतारे से बतियाई बिन कोनो टाइम नाई जाती। दीदी जाती तो अभी तक खाना काट देबे। हाँ, काट दिहू। लोटवा ले जे पनिया ना देबू का दीदी के? पहिले दइ द महारानी के, नहीं तो महाभारत ही होए। बूढ़ा के द पहिले, तब हम खाबै। हमार कवन जरूरी लाग बा? हम तो छिनारी के पनियो पी लेत है, घीव होइ जात है। इतना दाना लागत हमरे कि केतनो कम खा, लेकिन शरीरे नाई पचकत आटई है। जवन इतना खुश से रहित है, जरित नाई ने, माई की नइया। एके हमार ननद बाटे, जरत जरत सोलगि गई बा। खाए के तो चार छितवा भात खात है। चली माजी तब खाई, छिनारी के घरे की है नियम आ। रातई न कहीं बर्तन पूरा माज के धोई के धई देई। अरे यार, के आवत रहा अपने दुआरवा चला आई। चली देखी के आई, के मेहमान आई गयन का अपने घरे। अरे यार, लागत आटे हमरे नैहरे से केहू आइबे का? चली तनी त हाल खबर लेई, नाई कुछ त मिठाइये खाए के मिले। प्लेटे में निकरा रहत है त उहइ मिलू जात है, ओकरे बाद त बुढ़िया भीतर कइ देत है। आ उनकरे सामने बैठ के लहाइ लेब त मनउ न कइ पइहीं, आखिर मेहमानइ होइहीं न। चली फट से। बिटिया के हमरे काले से फोन नाहीं लागत है, वही परउ बात करे रहे, तबे से कालो लगा के परेशान होइ गया। जुगौ का जानी का भा, ओकर फोनवा ही नाहीं लागत है, स्विच ऑफ, स्विच ऑफ बतावत है। का मम्मी? अरे बिट्टी, तहीं फोन लगावत रहे, आइ गयो? हाँ, आइ गए। भले केहू चली आऊ। हे मम्मी, बुढ़िया झगड़ा कइले रहे, ई मारी आइ गए। भले केहू झगड़ा करत रहेन रोज रोज, त अब जाऊ जिन। ए, किचाइन कइ देत रहेन की। तबे इतना दुबराइन गई है। देखा तो ये कुल हड्डी हड्डी कुल देखाता है। बुढ़िया खटाई खटाई मारी आवत रही। अबे धान पिसान ना निपटा होए बूढ़ा के। अरे कहथन पीट लियो तब जाओ, हमका अपने बिटिया के बोलाइल पीट दे। हाँ, बहुत सही कहो, भले करो। मम्मी रे बताई, चैन पहिने रहे, कुल उतरवाई के दवाई दिन अपने बिटिया के। जाए दे, देवाई दिन त हम बनवाई देब दूसर। और साड़ियो धरे रहे, कहीं दे दिन अपने बिटिया के, नहीं कहीं पतोहिए के दे दे पहिन ले। हम कहे अम्मा देतुन हम ले ले, ना आए दिहिन। अरे तो जाए देतुन, तोहन जात के पाँच छह ठो साड़ी देबे, हमरे घरे में साड़ी मार धरा बा, बक्सा भर के धरे है। मम्मी रे भौजइयन काहे नाई देखात हैं? अरे तार भौजइयन हवा बर्तन माजत हन, वह देखत नाई हवा, हम एक तरह उनके दुआरे। हाँ, वो माजत हैं। ए मम्मी बताए जिन, नाई ताना मारी हैं। तू जिन बताऊ, तोहरे पेटे पानी नाई पचतई, दिमाग तो बा नाई, उन्हन प्यार प्यार से बोली ही, खोद देबू। उन्हन मीठ मीठ बोल दीन जहाँ, "कैसे आऊ बिट्टी, का भवा बिट्टी?" तो तू उगलई लगबू नागिन से। नाही अम्मी, का करे बताऊ? बाद में तोहू ताना मिले, हमहू के। बताई, झगड़ा करे रही ना, मार दे उनकर दतोई टूटी है। भले करू। बच्चे बैठे, हम जाई पेड़ा ले आई, तोहे पानी पिए के दे। ठीक बा, जा लेके आवा पानी। तब का? अरे बिटिया, पेड़वा ना चुराए के धरे रहे तोहई बिना ला। हाँ मम्मी, चुराए के धरे रहे, बहुत बढ़िया। रुका, हम खियाए देते, तू का अपनात हो? ऊ कहत ही ना, तू हमरे हाथे खाऊ रोज, हम तोहे मोटवाए देबे एकदम। खूब ढेर ढेर खावा करे, अगबे खोवत है, खाई नहीं कुल। हाँ। मम्मी, अब ना खाब। अरे पहले कूच ले, तब पनिया पिए, अटक न जाए मुँह में। बस। अब देखो, 2 महीने में तोहे कैसे मोटवाई थे, ऐसे ना हो जाबू हमरे के नहीं, तबे कहू। घिउ नाई, नाई दालिम जहाँ देहे ना। मेरे बैगिया में पैसा ले आई है। अरे तो दधाई दे। अब भावना ना आई जाई सूंघत सूंघत। अब बर्तन माज के आवत और है। नहीं में कानों में ले आई है। मुँह नाई पहने नाई बुढ़िया गौ देवाई देत। अब वो आवत है ना, उनसे पूछी ही ना तोहसे, कैसे बिट्टी चली आओ तो कह दो अपने नैहरे आई नहीं सकित का? नैहरे आवे बिना पूछे के पड़े का तोहसे सबसे? हाँ मम्मी, सही कहत है। और कह दू ना, अब हमार माई बाप जियत हन, अपने माई बाप के यहाँ आई है, तो हऊ बुद्धू, तोहरे बोले बुद्धि नाई बा। मम्मी, ये मार उल्टा सुल्टा बोलत रहत है। अरे बाप रे बाप, जवन नरकटिन एस धोती पहिन के आइन, दूर से हम देखे, हम त कही कौनो मांगई आई हैं, सीजन चलत आटे पाहुर ओहुर, पता चला कि तू आई हऊ। का भौजी, बेइज्जती बहुत करत हऊ तू हमार। कैसन बेइज्जती? ब्लाउज दुबई से लियाई हैं, साड़ी लियाई हैं गुजरात से। का बे दीदी, चौरा उरा दुहू? हे या देखा। ए हइन, करिया काबर साड़ी पहन के आई हइन? एता चाहे जब पहुँच जाथिन, न बतावइ, न फोन करइ। अउ कइसन हो, गठरी उठरी लेहे हऊ? आती ही अब रहबइ ने। रहबू? और का न, हमार घर दुआर, हम तो रहबइ करबइ। अरे अब नैहरे में खूँटा गड़बू का? और का न? बियाह कइ खेद उठत जा ससुरे, यहीं क्या करबू? हम ना जाबइ, यहीं रहब 10-15 दिन। अच्छा, रहा। अरे तै चिंता जिन करेन करे, काने के ना चैली उपार लेवा जाए। हाँ। रोज पटियैती पटियैती करा जाए ने, अपने बोरा उठाए के भगिहीं। कहो अब रहबू का? और का न, रहब 10-15 दिन। अच्छा, कमाई रहत हू और रहा ना। 10-15 दिन त तू हमेशा ही आवत हू रहत हू, कौनो महीना छूटा बा? कहो कैसन नकली पहिन के चली आई हऊ? ए, परसीन धरे, एक मारी नाई पहने, बिटियो के उठा के दे देती न बूढ़ा। हाँ, सही कहत केस हऊ। कनो में तार छूछ बा, छितराई के का हमें देखू त। कैसन छितराई के? तहार बोली भाषा हमें देखत है छोटकी। ये सीखे हैं इन्हें, माई इनका सिखाए के। अए, अपने त नकली पहिन के चली आऊ कि अब बूढ़ा दई दे अपने बिटिया के उठाई के, ओकरे टेंशन में त हम न डेराई कि हमार बूढ़ा अपने बिटिया के न दई दे। हाँ, जानत रहू आवत है ना, एक मारी लई ले, एक मारी चोराए ओराए हाँ, दियो। काहे नाई चोरावे, हमार फर्ज है, तोहे भी तो बनवाए है क्या? तू जब देखा तब चली आई ही। देखा अपने अम्मा के चक्कर में जिन रहा, जानू कि नाई, आपन घर बसावा। नाई। माई तो तोहर घर ही बिगड़ावत हिन, दिन और रात चुगली करे रही। तोहरे लगे इतना फुर्सत रहत है, दिन रात तू अम्मा के लगे फोन लगाए रहत हू, माई, माई ऊ, माई ऊ। तब रिचार्ज कराई दे हो तू, चुका रहत है। कराई दे, बतियात हू तो हईन। हमरे सबके लगे वैसे फोन ना करबू, भौजी हाल चाल ई ऊ। जब उनकरे में रिचार्ज चुक जाए, गौड़ी मटके, त हमरे सबके लगे फोन करबू। और का नाम का, तू से हाल चाल लाई ले। बड़ा हाल चाल लाई ले की। आवे के रहा ना, गुलामी करावे के रहा तो सोचू भौजी के लगे लगाई ली। हमार अम्मी ऐसे नाहीं समझे, चुगली हमार अम्मी नाहीं करता। चला ठीक बा, हमार बात नाहीं मानत हू, बिहान के जब भगबू त पता लागे कि नाहीं रे। उ खाली हाल चाल लेथिन कि तार अम्मा कैसे हैं, तू कैसे हो, यही पूछत हैं। हाँ, त काहे चली आऊ, तनी भल मनई रहू त। रही हो तू, अबे त गई रहू अगले महीनवा में। आइ गए घूमे टारे, घर दुआर बा मनई आए न का, तोसी पूछ का है का? आए त आए, लेकिन ऐसे लई लई गठरी आए। एक ठे तोहरे परसियो नाई रहा, बैगो नाई रहा, झोला मांग ले हो तू। का भौजी, मार बेइज्जती कइना तो का करी, बैग ओग नाई रही, हम गठिया ही ले। नगद कइलहू। एक काम करू, दई दू जात की, ओही में हाँ, भर ले। काहे ना दई देब? चल रे, हम सब चल, चल हचक के खाई ले, भूख न लाग होई तब आऊ। एक ठे साड़ियो दई दू। हाँ। आगे दई देबई, बैठी रह, चल रे। करिए, करिए दुहू अगर दिहू त। हाँ। ई त और झरझराई चली गई है। करिए, करिए त देबई करब, अरजौटी परजौटी। ऐसे बैठी रह तू। ई वाला साड़ी दई दू। हाँ, काहे ना दई देबई? तू दई दू। बढ़िया है, हर महीना पहुँची रही हैं कुकुरियस। एक तो बिट्टी हमार वही घर में घुसुरी रहत है दिन भर, का जानी क्या करत रहत है। ई नाहीं कि भी चली महतारी संगे घामे बैठी रच के बोली बतियाई, दुखा सुखा होई। नहीं तो दिन भर वही भीतौरी में पता नहीं खाएस कि नहीं। हे मम्मी, रे भौजाइयन कुल खानवा खाइन नाइन, हम एक्कउ नाई धरेन कुछ। देखे भगोना साफ। खाऊ नाई? और कुछ नाई खाए, सबेरे से ऐसे भूखी हई। तो का करबू, तोहरे रगड़ के नाते उन्हन दुनू मिली संताप के मारा खाई नाई होइहीं। जानत हू मोटकी हेतना खात है। और उ जौन सुटुक्की एस बा, उ तो देखे में हेतनी पातर बा, लेकिन खात है एतना ले। जा दे बिटिया बा, हम तोहे पकौड़ी बनाई देबे गरम गरम। हाँ, बिटिया के भूख लाग बा, बाद में पकौड़ी बनइहीं। चल, तोहे हम पकौड़ी बनाई देता ही, और जवन खाए के मन होए बतावा, जवन ससुरे में न पाए होवा, आँखी देखे के तरसा होए मन, ओका बतावा, हम बनाई देबे। इतना दुबरान जात हू, बेलाओ ढिल्ला हो जात सरवा। कुछ खात ना रहू का घर? अरे, काव देत रही बुढ़िया, पनिया भी दाल देत रही। का हो है? हे देखा, ये वो आई गन तोहरे। का हो? चलबू उलबू कि यहीं बैठी रहबू खूंटा गाड़ के? कहाँ चली? अरे, अपने घरे दुआरे। कवन घर? अरे, देखत हऊ, ये तोहार बिटिया हइन, हैं? अब तू जाना, वो जाना। हमरे अम्मा के मार के आई हइन, हैं? का कहा? और का? अब तोहरे नंबर बा, हमें लागता। तो तोहार अम्मा वैसे करतब करे होही, मार खाए ले तब मारे रहे। हाँ, एकर माई अपने बिटिया के मार चैन दे दी तब ना आए। तो एक नाते मारे लगबू? हाँ, तो वो हमरे ऊपर डंडा उठाइन तब ना आए। देखत हऊ, इहे सिखाए हऊ अपने बिटिया के। हाँ। तो का करे, ओकर गहना गुरिया उठा के दे दिहिन अपने बिटिया दमादे के, केथा बिना चैन दे रहे हम अपने दमादे के, तो दे दिहिन उन्हें उठाई के। हाँ। वो अपने, तो का करे? कुल उठाई के दे दिन तब नाई। साड़ी एक देत रहन अपनी बिटी के, कहे हमका दे पहिने बदे, तब नाई दिन। चला मारू ना, पट गया ना, अब चला घरे। केका मारू? अरे कुछ नाई रे, चुप रहता। कैसे चुप रहता? सबके सामने बोल देबा का? काहे का बदे लजात हऊ है? हे बतावा नंदोई। अरे हमरे अम्मा के सासू के अपने मार के आए हैं इन्हें। भतार गाड़। नैहरे में खूंटा गाड़े। ननद है नहीं है, फूके ले आए हैं ननद। अपने सासू के मार के चली आई हैं, तबे त इनका तो साल भर रहब हम। साल भर रहे वाली है इन्हें। राखब था ये साल भर, जा विदाई ना होए। विदाई ना करबै हम, जा। ए मम्मी, नहीं भेज दे, जाई घरे अपने, हम ना जाबै। और का, हम विदाई ना करब। काहे ना करबो? वैसे के। हमार साथे तू ही चली जा तू ने। हाँ, तू ही चली जा, बनवा खियावा अपने नंदोई, बड़ा प्यारा ही होते। तब जात है हम अम्मा के लियाए के, नहीं जैसे खियावत हो साल भर, वैसे हमरो के और अम्मा के बैठा के खियाओ। हाँ। हाँ। अरे तोहरे अम्मा के खियाओ बैठा के जा, तोहरे अम्मा के चलिए सहुरवा रहत, काहे ना खियाओ? हाँ, और का? विदाई उदाई करा, हम लिया के जाब, जानू कि नहीं? विदाई ना करब, तोहई एक दाई समझ में नाहीं आवत का? तब हम कबहूँ लियाए न जाब। अजे लियाए जा, जा। यहीं राखे रहू। राखे रहबई। अरे कैसे नंदोई तू यहाँ अचानक? अरे आए है यहाँ नहीं का आना ही बदे। इनका आने बदे का भवा, एता आई हन घूमे टहरे ने? अरे घूमे टहरे ना आए, देखत हऊ विदाई ना करत हन, ऊपर से हमरे मम्मी के मार ओर के आई हन। कपार फोड़ के। कहो हो, ये बड़की सीधवा बनी रहत हू, मार कई के आई हऊ। सासू कपार फोरे हइन, हमहू तोहरे माई के फोर देई क्या कपारवा? हाँ, तो हमें परेशान करे रहे न, मार दे है। बहुत नगद क्यों मार देहू, अच्छा काम करे हऊ की? हाँ, हमें मारे रहे तब ना चार पाँच गोजी। ए अम्मा, देखा तू हइन हमेशा चढ़ावत बढ़ावत रहत हू, बिटिया के घर उजाड़ब अच्छी बात नाई ने। इतना कुल होई उनकर माई लाते उखाइन तबो दमाद बेचारू इज्जत तोपे बिना आई हैं लिया जाए कि घरे की इज्जत राखी। अगर आज न लिया जाई बिहान के देश दुनिया ताना न मारे। महतारी हैं देखत नाई हो, छिपावत हैं बिटिया के, उल्टा कहत ये अच्छी चीज है अम्मा, इतना हमरे से संगे होत है, हम सब तोहे मार दे, अच्छा लागे? हमार बिटिया ना जाए, बस हम राखे रहब। राखे रहबू, देश दुनिया में सब का कहे? कहे तो देश दुनिया में हम ना जानित, हम विदाई ना करबै, बात खत्म। कैसे ना विदा करबू? चला हो। हम ना जाबै। ए, कैसे रही न देखत हो? ए ननद रानी, तो हम अपने माई के हम जी ना आवा। हमार बात सुना, तोहर घर न उजड़े जानू, अपने बिगाड़त हू तू, बिहान किस तरह से जाबू जाई भी ने। तो का जाए के बरे? हम ना जाबै। हाँ, ना जाए तो बात खत्म, जा तू अपन रास्ता देखा। अरे तोहार दामाद आई हन, पानी दाना पूछ ले। पानी दाना नहीं, आग दे देबै सस दमादे के। बिटिया के हमरे भगाई दिन झगड़ा लड़ाई के मार कई के, तबे हम देबै करब। ऐसे रही हमार बिटिया तो जब से हमरे घरे रही, तोहरे घरे गई, ऐसे ही होई गई। काउ खियावत रहिन तोहर माई? नंदोई बेचारू अब कैसे देखत है, उ आयन है, का उनकर इज्जत नाई ने, उनकरे महतारी के मरबऊ किहिन, एनहु के मारत गरियावत हिन, तबऊ वो आयन न। हमरे माई के जरन न ते खाई पीही न, जौन है काउ खाना देहे लागे इनकरे। आयन नाई, मेहरबानी करता हन, जानत नाई हऊ, खटै के बा, गाड़िल खटत रही है, धान पिटवावे बिना लिया जाता हन, और केथा बिना। अबे तार माई धरे थइन धान पीटे बदे, जा पीट आवे। तोहइन ऐसा लागत कुल करत हो, भारी बुझात आटे तोहइन। नाही, गरम खाना तुहिन बनाई देत। ए नंदोई, चुप रहत है, हम जाए दे, जब एनही तकलीफ बा इतना ना त रहै दीही, हमहू से कौनो तकलीफ ना। हमहू सोचत है, अब कसम खा ले ससुरारी अउबे न करब। आइही त अकेले आइही, ना केहू आने उने हमरे घरे से आए ना। हाँ, ठीक बा, जा। हाँ, जा। अरे जा। पानी उनी पूछू, हमार बेइज्जती करवावत है सब सामने। सही बात है। सही बात है, बेचारू चला गन, पानी उनी नाई पूछू। तो तू पूछ ले हो तू। हाँ, हम तो पूछिन ले। सराज राव पियाई दे हो तू, बड़े मेहरान हो। पेड़ा तो चोराई धरे हो तिजोरी में, नहीं भी दे निकाल दीहू। काहे के ना निकाल देबे? जब मेहर उठबे नहीं करी उनकर, तो हम सबे का करे उठी? चल रे, हम सब जुड़वावा जाई, आओ। औ आज संझा के तोहाउ पीटब। तू का जुड़वाबू? हम तोहे सबे के ना जुड़वाई देब, आगने ना देब। अबे महतारी बिटिया के इतना जांगर बा, बनाई खाई लेबे। चल बेटी, ना गैस से पौन के बनवाई देही, त ऊपरी ले ले, लिट्टी चोखा लगा के संझा खाई ले। सोए चुपचाप। ए मम्मी रे, एक काम करते, न लगाई दे नहीं सही के। वही करबै करब, जब एको दिन तोका खाना न पूछिन ना टाइम से, तो अलगा देबै करबै। हमार पटियैती करते हैं, सोचते हैं माजी धोई तबे नहीं कुछ खाना दिन दे। करे। हम कुछ ना करे, चलते आराम से सोऊ। जा सो, आराम कर। आई हैं। जहाँ हमार बिटिया आए, तहाँ इनकर सबके धरती गरुआन, आँख फूटी। जब आए तब सोचत तहिन विदा कइ दे, दुनू जनी रहइँ फैली, राज करी। अब साल 2 साल राखे रहब, विदई न करब। दू ठे पतोह हइन, पखुरी ले ले बैठी हइन मोट मोट। अब न कहीं पिटवाई ले, कहियल निपटे खिचड़ी निचकाई जात है। एके बिटिया बा, उहउ नाई सुनता कि महतारी पीटत सबेरे से आई पिटाई ले। इनका सब एक हम अकेले बुढ़ाई जाए पटकी, इनका सबके देखात ना ने। बिटिया के बुलाई के आए, आवे पिटवाई ले, सराय जात है। हे बिट्टी, इहाँ आव। वहाँ बैठी हन कुर्सी लगाइ के। का बा मम्मी? का रे बिट्टी, धनवा पिटाइ लेते नाई है, इतना कब ले हम पीटब अकेले? का रे अम्मी, तहूँ हमें ताना मारत है? उहाँ से हम जांगर चोराए कैसे अउबउ के, तहूँ पीटी चली धान। जांगर चोराइ के आई हऊ? तौर का न? तो पिटवाबो ना तो उन्हन बैठा खियही का? रोज तोहूँ धोइही, ऐसे खाना आधा पेट देही, ऐसे हमहू के। हाँ भौजइये ताना मारत है। तो मारे ना, बैठे बैठे खाबू त। आई हो त कुछ हील लेवा करा, कई लेवा करा। हे मम्मी रे, इतना दिन होइगे, फोन ओन नाई आवत हमरे घरे से, हमें लागत आना ही नहीं क्या? तू जाए भी ना फूलत हो का? जाबू का? और का, जाब न का? तू तो हमार पूरा घर ही बर्बाद कर दू। अरे बाप रे, इनकर हम सुख देवे भी नहीं यहाँ बुलाए ले हैं, तो कहत हन घरे भी ना फूलत हन। हाँ, फोन में कहत हूँ, हाँ बेटी, अपने बुढ़ी मार दे, दाँत टूट जाए, हो टूट जाए, कुल तो हमारे संगे करवाई ना, उमा घरो बर्बाद कर दू। तो यहीं परी रह, तुम साल 2 साल करा खा परी रहा। हाँ, तू तो चाहता ही हो बिटिया घरे ना जाए, अपने ससुरे ना जाए, तोरी तरह धान पीटे। तो तुम्हारे मारे घर बर्बाद कर दे, भौजइये ताना मारता, तहू ताना मारता है। तहार ऐसे चलिए बे, तहार चाल सहूर रहा होत ना, तो अपने घरे के रानी बनी हो तू, समझो? हाँ, तो तबे धान पिटावत हूँ का हमसे। भा? जांगर तो बटबे आई की है। हमारे घर में पूरा आग लगाई नाइन। उ तो हम कहिए सिखावत रहे, आए रहे नाने नंदोई त गऊ नाई। हमार बात नाई मानू न ला पछता। फोन आए रहे, उनकर बियाह होई गे दूसर। अब तू ही परी रहे, एनहू अब बिटिया के ही राखे रहे। का रे अम्मी, हमें तई जाए नाई दे, और ऊपर से हमार भतार दूसर शादी कइले, हम का करी हियाँ? घास छोला धान पीटे। तिही परी रहा, करा खा, न खात बने, तोहरो दूसर बियाह कइ देबै। हाँ, ले। एको दुआ उआ मिलही, उड़वा बुड़वा कइ देबै। हाँ, फुला जिन। एक काम कर, तुहिन कइ ले, तुन बुढ़वा बुढ़वा से। मारिन तोहर घर बर्बाद कइ दिहिन कि ले, हमार बात नाई मानू, ले भोगा। ए भौजी, तई सही कहत रहे, चली गई हो तब हमार अम्मी पूरे घर बर्बाद कइ दे सकत, बूढ़ी के मार खाई रहे, दांतो बेचारी टूट गए। अब हम पछतात हई, का करी? का करी, का करई, मारे रहू। ये बुढ़िया कहत रही फोन में, ये कुछ कहत रही, बिटिया मार दे अपने ससुर के दांत टूट जाए। कुल ये कहत रही, मारे हम कह के अपन चली आए हैं। तब हमहू मार दे, हमरे ससुर के दांत टूटी जाए। यही कुल करीन है, अपने बिटिया के सगाई के नाई भइन तो दूसरे का होई ही। मारिन नाश कर दीन। इनके जांगर बा, इनकर जांगर तो देखते ही हो जैसे बा। हाँ, तो अपने घरे रह दी, धान उन पीटी, तो ई सिखाए हो तू कि सही सुन के रहई, तू तो मारा ही गुंडा बनाई देहू। तो हम कहबे इनारम कूद जत कूद जइही का, इनके बुद्धि दिमाग ना ने। बकचोद है इनका। सोचिन बिटिया के अपने बोलाई ले, ओकर घर बर्बाद कर दी कि यहाँ बैठ के खाए। हाँ, तो ले खा, खा तो ने। जांगर ना ने करा खा। का के तो हम भौजाई हैं, दू ठे बने खियही, बैठा खियही का? तोरे वजह से हमार घर बर्बाद होई गए। छिनारी कहूँ करत रहे, से बढ़िया वही करे होई, तब वही धान पीटत आई। अपने घरे दुआरे रही तब। मन से हो तू शादी कइले, हम अपन ही अब बैठी रही। तो बैठी रह, यहाँ कवन तकलीफ होत तोहें? भतारे बिना बौरान हऊ का जाबू? हाँ, तुम्हार भतार दूसर शादी कइले से हम नाई क्या हो कि जिन भल करे। कइले हेस। हाँ, तोहे तो मजा आइबे शादी कइले हेस ना, हमार सवत लियाई देहेस। और मजा बा, अब जाऊ रहू अकेले, तब तो ना जांगर पुरवत रहा। एक काम करम ना, तुहू मुँह फोड़ के चली जाबे। भौजी कह देबे का मार दे, एकर दांत ओत कुल टूटी जाए। तोहर भौजी तोहरे बस में रहे तब ना, हमार कहा करे तोहार। आऊ बड़ी।